काम करे, जौन 500 ली ना, 250-250 रुपये दे दे। कुछ ना दे, मेला देखे जात है। मेला देखे ना जाता, पहले हमका पैसा दे। ना देब यार, जो कह दिन ना। कैसे ना देबे, हाँ, कैसे ना देबे? काहे लिया के आया फिर तू? को प्रेम, ए प्रेम। का बे? हमार प्रेम ना नाम बा, प्रेम नाम बा। अरे यार, जौन नाम होए, उ कहते ही चलता हुआ बाबूगंज। कौन कमवा है बाबूगंज में जौन चली? पैसा निकरवावे का यार, दशहरा न चलबे देखे। सही कहा था यार, चले के तो है मेलवा संझा की। चला फिर चली जाए, पैसो निकरवा चलबे। यार, अब तोरे साथे जाब तो हमरे अम्मा बिगड़िहैं यार, हमका साफ करे का है का सब यार। हमरी खान लागत है तू फराडिया का बे। सब बे, दिमाग खराब है का तो है? और का, वैसने करते है या फिर? जौन आटे, चला अच्छा। चला। को लल्लू भाई? हाँ। चलता बाबूगंज? बाबूगंज? हाँ। यार भाई, टाइम ना रहा, धूप बिनत रहे यार। अरे यार, चला चलता यार, बहुत जरूरी काम रहा हमारे। एक काम करा, चला चली। का हो? ये दूब बिनवा लेत हम, चला चली भाई। पगला यार का तू एकदम? अरे ज्यादा ना, 2-3 घंटा लागे बस, जल्दी बिनवा ले। कम बतावा था 2-3 घंटा तू। अरे यार, बाबू का यहाँ दूब बिने का, आलू खेत बनवावे का है ना। यार, हम सोचे रहे तोका सबको कुछ खवा पिया दी चली तो यार। का बे, तै तो हमसे कहे पैसो ना है ना चलते, पैसे निकरवाओ, ई कहाँ निकरी तोरे लगा? एका लीन रजिस्टर ना, वहीं चले भरे तो हो जाते, कम से कम निकारब हुआ बाद में। अच्छा। हाँ। जब ऐसन बात आवे तो काम के मारा गोली आओ, चला जाए। अब तोरे माई बाबू ना बिगड़िहैं? का बिगड़िहैं यार? नहीं, तू दूबे उचारा यार, रहा दे तू चले के, चला हो। अरे यार, चलत ही यार, रुकबे। नहीं उचारा तू। सुना, पहले जौन खाब खवाए दे, बस चलत ही ना। अब कौन कला आवे लाग तोरे तो, अब तो? अरे यार, तो पैसा पहले दिखाई देबो करे ना। हाँ, सारे सब लालची यहाँ तू सब जनी। अरे यार, जानता हम अगर केहू खाए पिए के नाम ले ले, तुरंत चला चले थे, नाम पहले ले लेवा करा। हाँ, हाँ, था ये यार। आज इनका खाए पिए में ना शर्माए चाहिए। अच्छा। कबे लेकिन 500 रुपये दे देते, मेला देखे हमका यार, ले यार। अरे यार, हम चलते हुआ भाई, चला तू सब खा पी ला, वैसे पैसा निकरवाओ भी यार। कुछ हमको देबे देखे कैसे? घर में तू ना पहुँचे का? घर में कहाँ पाओ यार? अरे यार, हम अपना भी ना लीन रहे तनी तो। चला अच्छा, मऊ चलते साथ हो, खिया पिया, लेकिन जो न खाब उहे खाबे भाई। का खाबा तू ऐसा भाई? जाए जितना महंग सामान खाब। 500 आ भाई, बस बताए देता ही। चला ठीक है, आओ चला। 50 रुपये से ज्यादा ना खर्चा करबे एक एक जने के ऊपर। चला ठीक चला। है। 50 ही सही। ए, रुका, रुका, रुका। कहाँ जाता है? टोक दे यार। अरे यार, टोक दिन का, कहाँ जाता? हम लिया चला। कहाँ बैठबे? हमरे मुड़वा बैठबे, टंकिया बैठबे तू? तो आ गाड़ी आ जौन तू बोलता है। अरे गाड़ी न का बस साथे तो वही। अगर काम ना बना तो का धोबो कर, बताए देते ही। अरे यार, तीन चार सेट कपड़ा रखे, कोनो दिक्कत ना, ना धोए दे है। कपड़ा ना का दी, तोका धोए का आता है। हाँ, दमयन के धोए दे यार, 3-4 दिन नहाए हो गया है हमका। मलिच्छा यार, का यार ये एकदम। मलिच्छ ना यार, ये कैसे बतिये करता है उल्टा सीधा। तो हमारा मूड फूट गया बस। मूड उड ना फोड़ा यार, कहाँ जाता लिया है, चला यार, हमहू का। जाते ही खाए पिए हम सब। हाँ, तो मऊक लिया है, चला का। अरे यार, हटबे यार, चक्का खड़ा हुई अगली तो। सागर, सागर बस ये देखे तो हम के लोग तो। अरे यार, लिया है, चला भाई। लिया है ना जा भाई यार, तू बहुत बेकार है, टोक देत है। टोकन तो वही यार, तो आज छोड़ थोड़ी लेब जहाँ लिया जाता है। अच्छा। चलिए ना, 2-3000। पैसा ना ले रे, 3 रुपया है बस। तब रहा दे जाइए। आज के बाद दिखाए ना पड़े तो काम कई दिन कहे ना। जा भाई जा। गंधैला। पता ना कहाँ कहाँ से आई टोंक दी हैं। का भबे? तेलवा चुक गया यार, ई तो। हमका रात जौन टोंक दी थी, चुक गया का यार? हाँ, ओकरे टोंकी बताओ था, तेले चुक जे। अब यार, कैसे चुका फिर यार? 10 मीटर नहीं आया है, रुका। हाँ भैया। तो हेमू कहाँ जाता है? कुछ ना भैया, कप प्लेट जाते बेचे। कहो, हमरे गाँव में एको भैंस लगबे ना करत, केहू चाय ना बनत, कैसे तू कप बेचे जाता है? अरे भाई, थोड़ा ही कप प्लेट बेचे का है, घरे कुछ खर्चा है बड़े भाई। का भाई है? हाँ भैया। कहा तो कप प्लेट लेन, हमका निछान कपे कप तो दिखाता है। भैया, कप है, वो अंदर वो प्लेट है बड़े भाई, ये देखा, ये प्लेट है भैया। अरे यार, दिखावा था तबे सब लेंगे। हाँ भैया, वो अंदरवा है, सब दिखात भैया। कितने के दिए थे का? भैया, इसे मोबाइल वोबाइल पे दे दिए थे हम सभी। मोबाइल एमा किताब। का लीना हो? एमा भैया किताब है। मोबाइल पे दे दिए थे? हाँ भैया, मतलब मोबाइल आप देही भैया, ये कप वप दी थी बड़े भाई। अच्छे। हाँ, हाँ भैया। एक आध मोबाइल हो दे दे। हाँ भैया, मोबाइल ये जो खराब है। तो हम कबाड़ी दिखाती मोबाइल ले घूमब? भैया, घर में थोड़े। मोबाइल ना, नहीं निकला पहले। अरे यार, गजब। काठी हो दे दे। निकल ले यहाँ से। निकल ले भाई। गाँव दिखाई दिन पर एक ही निकला सीधे, मुड़ मुड़ाई के, समझे? दिक्कत है, कहाँ गाँव में जाके? बतावा जाता है, भैंस ना आया है। भैंस ना ने का चाय बनबे ना, क्योंकि का पूछा था बार बार वो है। निकल, चला भाई, नहीं भाई, निकल, चला भाई, चला, चला। निकल जल्दी निकल। पता ना कहाँ से आई हैं यार। आज जान ला दिन खराब कर दीसु। का बतेलो, तू कैसे करबे अब? अब का करब, ना जाबे। चला पहले 50 रुपये की ही डलाई ले। नाही यार, अब ना जाबे, छोड़ा। इतना देर में तो यार हम अपन मजे के दूब बीन लेहे होई थे। हाँ तो जा बीन ले यार ना, अब हम जाते मेला देखी हुए का तो ही। और हम उतना साफ कर ले होई तो का? तू जा पे साफ करा। का साफ करी, अगर बिगड़ा गए घरे ना तो का बताई था आज हम। तो हम का करी? एक काम करो, जौन 500 ली ना, 250-250 रुपये दे दे। कुछ ना दे, मेला देखे जाता है। मेला देखे ना जाता, पहले हमका पैसा दे। ना देब यार, जो कई दिन ना। कैसे ना देबे, हाँ, कैसे ना देबे? काहे लिए क्या आया फिर तू? तो का हम जानते रहे तेल चुक जाए? तेल चुक जाए। जेबी में लेके घूमी है, टंकी में तेल ना डला सकते हैं। कहाँ से डलाई बताओ, रुपया तो कहे तो चलते ही उसे डला लेब यार। 500 लेहे ना, ना यार। तो ही का पेट्रोल टंकिया है? पैदल चला। अरे। पैदल चला, हम चलते ही। अब ना जाब यार। कैसे ना जाइए, इनका लिया है चला। फिर काम पड़े इनका, आओ चला प्रेम। चल। जा, हम जाती देखे मेला।